अच्छा भैया, आप लोग के बीच में बहुत ही सुंदर एक परिवेश गीत। बा, अवधी। अवधी परिवेश गीत। बा। यानी बदलता हुआ जमाना। अरे वाह। कवि जी की लेखनी गजब की संकेत करती है बाबूजी। बा। कैसे मास्टर साहब? बोला। अरे बदलल समैया, बा। अरे बदलल समैया, अरे नया बा जमाना, अरे फैशन क आहे बलिहारी ना भैया, फैशन क आहे बलिहारी ना। ए भैया, बदलल समैया नया बा जमाना, फैशन क आहे बलिहारी ना। गीत में कहना बा अगली लाइन में, अरे स्वारथ के पीछे पड़ी आहे दुनिया, स्वारथ के पीछे पड़ी आहे दुनिया, अरे स्वारथ से बा रिश्तेदारी ना भैया, स्वारथ से बा। ए भैया, स्वारथ के पीछे पड़ी आहे दुनिया, स्वारथ से बा रिश्तेदारी ना। कैसे? कैसे? अरे पहिले के बेटवा पतोह करई सेवा, गोड़ ओड़ मीजत रहेन। हाँ भाई, पानी दे। हाँ? गुड़ पानी। गुड़ पानी दें। बा, सतुआ सान के दे दे। सतुआ सान के दे दें। गोड़ दबाए दें रात कहीं। अब बुढ़ऊ दादा पानी मांगे तबो दे दें। हाँ? तमाम बात रही भैया हो, लेकिन कैसे? पहिले के बेटवा पतोह करें सेवा, रहैं सदा आज्ञाकारी ना भैया, रहैं सदा आज्ञाकारी। पहिले के बेटवा पतोह करें सेवा, रहैं सदा आज्ञाकारी ना। बिना आज्ञा ससुरारी न जाए। बिना पूछे, बिना आछे माई बाबू के ससुरारी नइखे जात रहेन। संतराम भैया, उस जमाना में तू रहला। बा। हाँ? तब। सढ़ुआने के बातें छोड़ा। सढ़ुआने के बातें छोड़ा। दादा के जमाना के हउआ तू ना। कैसे लाल? अरे जाँत अउ मूसर चलत रहा घर में। अरे जाँत अउ मूसर चलत रहा घर में। अरे जागई बड़े भोरहारी ना भैया, जागई बड़े भोरा। जाँत अउ मूसर चलत रहा घर में। भोरही में माई काकी दादी हरे उठ जाएं। केहू केहू अकेले हाँ, हाँ, कूटे पीसे। कूटे पीसे। भैया, जाँत अउ मूसर चलत रहा घर में, जागई बड़े भोरहारी ना। अब तो जब तक एकदम घाम न निकल जाए। घाम न निकल जाए। हाँ, गुरु दिन के माई हरे सोवत रहत ही। वाह, सबके माई सोवत रहत ही भैया हो। जमाना के गीत बा। कैसे बा लाल? हल और बैल से खेती होत रही, हल और बैल से खेती होत रही। अरे कन्हवा पे सोहै कुदारी ना भैया, कन्हवा पे सोहै। जय हो। हल और बैल से खेती होत रही। वैसे बैल और हल सब जने देखे होबे। अरे वाह, जोते वही भाई। जोते वहा, लेकिन आगे अब जो हमार तोहार पीढ़ी की लड़िका होए, जौन हमार तोहार पीढ़ी के लड़िका होए, इनसे पूछबा कि बैल का होत, कुदार का होत, फरुआ का होत है, तो जरूरते न पड़े। भैया हो, कहिहैं खेती कैसे होत, कहिहैं आसमान में। हाँ? कहना बा लाइन में मास्टर, अरे हल और बैल से खेती होत रही, हल और बैल से खेती होत रही। अरे कन्हवा पे सोहै कुदारी ना भैया, कन्हवा पे सोहै। ए भैया, हल बैल से खेती होत रही। अरे वाह। अबो कतो देखे के मिलत है। वाह, हैं? भाई, फरुआ कुदार। फरुआ कुदार तो सबे के बा, लेकिन हल और बैल जवन है, ई बेचारे के ना बा। सबके बा। धरे। भैया हो, लेकिन जमाना बदलल, परिवेश गीत हो। अरे वाह। कुछ काम पहिले अच्छा रहल, कुछ काम अब अच्छा हो। वाह। कैसे भैया हो? अरे दूध दही मट्ठा घर में आजाद रहै। अरे दूध दही मट्ठा घर में आजाद रहै। अरे भूजै घिये में तरकारी ना भैया, भूजै घिये में तरकारी ना भैया, भूजै घिये में तरकारी ना भैया, भूजै। जिया जिया। दूध दही मट्ठा घर में आजाद रहै। हाँ, पड़ोसी खाए। जेकरे खिया से मर्जी, ओकरे खिया से मांगी लावा। भैया हो, पहिले के घिउ अगर माई हरे खरवे, हाँ, पूरा गाँव महके। पूरा गाँव महके, गाँव न महके, चारों दिशा महके। दो चार कोस चला जाए। भैया हो, लेकिन जमाना बदलल। अरे वाह, दूध डेयरी पे चला जात बा सब। दूध डेयरी पे चला जात बा। दूध दही मट्ठा घर मा आजाद रहै, भूजै घिये में तरकारी ना। अरे वाह, रिफाइंड में भूजा जात बा। रिफाइंडे में भूजा जात बा। कैसे लाल, अगली लाइन में? बोला। अरे जौ बाजरा सावा कोदो से पेट भरें। जौ बाजरा सावा कोदो से पेट भरें। आवै ना जल्दी बेमारी ना भैया, आवै ना जल्दी। जौ बाजरा सावा, जौ बाजरा सावा कोदो से पेट भरें। ई कहि देबा कि लड़िका ई जानत है कहीं का बाबू का बात करया? चाउमीन, बर्गर, पिज्जा, हैं? ओल, रोल, गोल, ई सब बात करा, ई सावा कोदो पोदो का बा? भैया हो, जमाना बदलल। कैसे मास्टर साहब? अरे आम यो महुआ से आंगन भरा रहै। पहिले अमावट बनत रहे। हाय, हाय, हर घरे। हाँ? आंधी आवे तो लड़किया बगीचे में जाए के घूमे। भैया हो, लेकिन अब तो आंधी यहीं कहीं बस बचाई। मत जाया। ना डार गिरे वाली बा, फाट जे। फाट जाए। मूड़ उड़ फाट जे, डरिया फाट जे। भैया हो, आम यो महुआ से आंगन भरा रहै। खाई रहे, खाई रहे दिन गुजारी ना भैया, खाई रहे। आम यो महुआ से आंगन भरा रहै, खाई रहे दिनवा गुजारी ना। ए भैया, उहे अमावट खाए खाए, सारा दिन। महुआ खाए खाए, हाँ, दांवर हाँके। दिन भर दांवर हाँके। हाँ, लूक न लागे। लूक न लागे, दिन भर दुबला उलचे। हाँ? ए भैया, जमाने के बलिहारी हो। क्या बात है? गीत के लाइन में कहना बा। अच्छा काका, अरे पुड़ी और रहट से सिंचाई होत रही, पुड़ी और रहट से सिंचाई होत रही। अरे दुगला चलई चारी ओरी ना भैया, दुगला चलई चारी ओरी ना भैया, दुगला चलई चारी ओरी ना भैया, दुगला चलई चारी ओरी। पुर और रहट से सिंचाई होत रही। हाय, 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 पुर के मतलब जानत हवा? हाय, हाय। चमड़ा के बना रहत रहन चारों ओरी, वाह। गोल गोल, हाय, हाय। वही में प्लस बना रहत रहा धन, हाँ। वही में रस्सी बांध दे, वाह। बड़ी के रस्सी, हाँ। केथा के? हाय, हाय, हाय। नाही हो, हाय, हाय। पहिले होत रहल का? सन। सन। सन और पेटुआ। बहुत, ये तू सब भुलाई जात ह, तो लड़के बच्चे के बातें छोड़ा। काल काल के गदेला हुआ का जाना। भैया हो, पुड़े और रहट से सिंचाई होत रही, दुगला चलई चारू ओरी ना। और भैया, अरे सुविधा तमाम अब देसवा में होई गए। अरे तबहूँ आहई मारा मारी ना भैया। भैया हो, सुविधा तमाम देसवा में होई गए। अरे वाह। बहुत सुविधा होई गई, लेकिन मारा मारी तबहूँ है। हाँ, ज्यादा होत बा। सीजन में कुछ ना मिलते, अब की खादो ना मिलत रही। हाँ। यूरिया खाद कबो नहीं मिली भैया अब की। प्रतापगढ़ से लाए। प्रतापगढ़ से लावत रहे, मिर्जापुर से लाए हैं खाद। हाँ। भैया हो, कहना बा, अरे लव मैरिज से शादी होती है। हाँ, वीडियो से। Video call. हाँ, हाँ। हाँ? चैटिंग से हो जात बा शादी। जे देई चुमो तोहे गाल में, वाह। कूटी कूटी भरी उहे कंडाल में। हाँ। एका रह देहा भैया, लव मैरिज से शादी होती है। हाँ। अरे जबरी जाई ससुरारी ना भैया, जबरी जाई ससुरारी ना भैया, जबरी जाई ससुरारी ना भैया, जबरी जाई। हे, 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 हे। जाई ससुरारी ना भैया, जबरी जाई। लड़िका का रस्ता दिखाए द्या। हाँ। हारमोनियम मास्टर, कबो से कहा ना, लड़िका के रस्ता दिखाए द्या, दुलहिन दिखाए द्या, ओकरे बाद फोन नंबर दे द्या, काम होत रहे। हाँ? तोहका कहे के न परे बेटवा, तोहका कहे के न परे कि बेटवा ससुरारी चल जा। तोहका कहे के न परे कि ए बेटवा, तनी दू पैसा ले ले हमसे, ससुरारी चल जा। हाँ, हाल चाल बराबर लेत रहे। हाल चाल बराबर लेत रहे, ई सुविधा अच्छी बा। बा। पहिले अंतरदेशी पत्र जात रहल, महीना 2 महीना लागे, हाँ। लेकिन तुरंतो पेटो झरे, मूड़ पिराए तो जुकामो हो तबो बात हुई जाए। हाँ, वीडियो कॉल में दिखाई दे। कैसे मास्टर? बोला। दुलहिन क्रोध मा बोलई पिया से, हाँ। दुलहिन क्रोध मा बोलई पिया से, माना तू बतिया हमारी ना भैया, माना। हमारी ना भैया, माना तू बतिया हमारी ना राजा, माना तू बतिया। दुलहिन समझावत बा, देख ला जमाना बदलत बा और जमाना बदल गया। दुलहिन ज्यादा परेशान हुई जात खेते बारी कामे बूते से, तो अपने पिया अपने दुल्हे राजा का समझाए लेत है। का समझावत मास्टर साहब? अरे कमवा करत हम गए दुबराए, अरे कमवा करत हम गए दुबराए, मोरे आगे लागे अन्हियारी ना भैया, मोरे आगे लागे दुलहिनिया कहे मास्टर साहब, ए पिया, ए राजा, हमार बात सुना। अरे कमवा करत हम गए दुबराए। अरे वाह, कमजोरी अरे कमजोरी आई गे। सुई लगवाए दे। सुई लगा, ग्लूकोज चढ़ा दे। भैया हो, अरे कमवा करत हम गए दुबराए, मोरे आगे आवे अन्हियारी ना भैया, मोरे। दुलहिनिया कहा, तोहरे खिया खटत, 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 खटत परेशान होई गे। घरे बहरे कुल खटे के पड़त बा। घरे बहरे कुल खटे के पड़त, खटा बोटा बनाब। हाय, हाय। एक काम करा, हमार बात माना तू। ओहो, नहीं रे, भेज दा। भेजा ना, हियाँ से हर वार होई जा। हाय, हाय। कैसे मास्टर साहब? हाँ, हाँ। गोरी कहै खाना अलगे बनउबै, गोरी कहै खाना अलगे बनउबै। अरे छोड़ा बाप महतारी ना भैया, छोड़ा बाप महतारी ना सैया, छोड़ा बाप महतारी ना दुल्हा, छोड़ा बाप। बीमारी घेर लीस भैया हो। दुलहिन कहा था कि हम बने क्यों खवाऊ बोआऊ, चुपचाप अलगी बिलगी कइ ल्या। यही भलाई बा ना, तोहका छोड़ के नैहरे हम। गोरी कहे खाना हम अलगे बनउबे, छोड़ा बाप महतारी ना। लेकिन बिल्कुल भैया, कहना बा। अरे दुल्हा के मन मा समाई गए बतिया, अरे दुल्हा के मन मा समाई गए बतिया, अलग किए लोटा थारी ना भैया, अलग किए लोटा थारी ना भैया, अलग किए लोटा थारी ना भैया, अलग किए लोटा। ए भैया, दुल्हा के अंदर समाई गए बतिया। हाँ, एक तो दुल्हन छोड़े कि तो बाप महतारी। दुलहिन तो न छोड़िहैं। हाय, हाय। बाप महतारी कौनो बात नहीं खे, छोड़ देइहैं। लेकिन कहना मास्टर बा, अरे दुल्हा के मन मा समाई गए बतिया, अरे दुल्हा के मन मा समाई गए बतिया, अलग किए लोटा थारी ना भैया, अलग किए लोटा थारी ना भैया। दुल्हा के मन मा समाई गए बतिया, अलग किए लोटा थारी ना। कहना बा, बाबू ओ माई से बतिया ज करब्या। दुलहिनिया कहत है, बाबू ओ माई से बतिया ज करब्या, लेबै हुरमतिया उतारी ना भैया, लेबै हुरमतिया उतारी ना सैया, लेबै हुरमतिया उतारी ना सैया, लेबै हुरमतिया। कहत खबरदार, अगर तू माई बाबू से अपने बात करया, हाँ, सुरती तमाकू पैसा दे देबे। सुरती तमाकू के पैसा दे देबे भाई। दे देबे, ठिकाए ना। हाँ, चल बंद। भैया भौजी से बोला तो बिल्कुल ठिकाए ना। हाँ, बेइज्जती बेकार कइ दे। बेइज्जती बेकार कइ दे। वाह रे दादा। भैया हो, बाबू और माई से बतिया जो करब्या, लेब हुरमतिया उतारी ना, तोहार इज्जत उतार लेब। कैसे लाल? अरे बेटवा पतो जाई बसे परदेस, बेटवा पतोहू जाई बसे परदेस, घरे झंखई बाप महतारी ना भैया। बेटवा पतो जाई बसे परदेस। अरे भाई, लुधियाना चला गए। लुधियाना चला गए, घरे झंखे बाप महतारी ना। अगली लाइन में कहना बा मास्टर, अरे गाढ़े समैया के छोड़ी के चली गए, अरे गाढ़े समैया के छोड़ी के चली गए, अरे बाहई नयन जलधारी ना भैया, बाहई नयन जलधारी। गाढ़े समैया में छोड़ी के चली गए, बाहई नयन जलधारी ना। लाइन में कहना बा, अरे काहे जेपी यादव विचार करा भैया। ए भैया, कवि जी की लेखनी संकेत करती है मास्टर साहब। अरे काहे जेपी यादव विचार करा भैया, अरे आए ओसरिया तोहारी ना भैया, आए ओसरिया तोहारी ना भैया, आए ओसरिया तोहारी ना भैया। ए हे! तोहारी ना भैया, आए ओसरिया। काहे जेपी यादव विचार करा भैया, आए ओसरिया तोहारी ना। मतलब तुहू नदिकाते बाटे मास्टर साहब। बार पाकत बा, दूर नइखे। अरे सेवा कर अपने माई बाप के, अरे सेवा कर अपने माई बाप के, अरे बनि जा चरण के पुजारी ना भैया, बनि जा चरण के पुजारी ना भैया, बन जा चरण के पुजारी ना भैया, बन जा चरण के पुजारी ना भैया, बन जा चरण के पुजारी। सेवा करा अपने माई बाप के, बनि जा चरण के पुजारी ना। भैया हो, लड़ लेहा बाद में, कौनो बात नइखे। बाप महतारी बेटवा लड़ते हैं। कहना बा, इनसे बड़ा कौनो तीरथ ना धाम बा, इनसे बड़ा कौनो तीरथ धाम बा। धाम बा। लेबा जिनगिया संवारी ना भैया, लेबा जिनगिया संवारी ना भैया, लेबा जिनगिया संवारी ना भैया, लेबा जिनगिया। भैया हो, इनसे बड़ा कौनो तीरथ धाम न बा। जहाँ जा कोनो मतलब ना। लेबा जिनगिया संवारी मास्टर। इनसे बड़ा कौनो तीरथ ना धाम बा। अरे लेबा जिनगिया सुधारी ना भैया, लेबा जिनगिया।